तब तो एकी गबे नाहीं भई यार। कहा एकदम पगले के बापे का बे तैं। का बा? वो शुद्ध हवा और छाहर की बात करत रहा है, कौनो लड़की की बात ना करत रहा। एक जने हमरे बाटे, इनका पता ना रहत, पता नहीं कहाँ चला गा बाटे। बरिसियो में घूमे के कह दे इनका, चाहे मड़ई गिरिन पर है, पता नहीं कहाँ चला जाते हैं। हरदम रेंगे कह दे बस इनका, ए दुआरे, ए दुआरे, इनके खिया, उनके खिया। छत पे ठी भौजी बाटे इनके, जीव बियाल है बाटे हमार। का करती है? चाउर बनवत है, देखात ना बा, आई है घूम के। घूमे ना गए रहे, बारिश होती है त का करी, उन्हें भौजी खिया बैठा रह जाई के। हाँ तो तोरे घर दुआर ना बा, बैठा रही अपने घरे दुआरे। घर दुआर तो हइये है, ज्यादा बोला ना। बस ये चौरे बिनु एक दिन खाना ढंग से नहीं बना पाऊ तू। जब देखा तब चौरे में कंकड़े मिले दुई ठी। अब भगवान दुई ठी आँख तोहका दे हैं, कम से कम चाउर में से कंकड़ तो ढंग से बिन लेवा करा। अरे भगवान, तू का तो 32 ही दांत देहे बाटेन, दू चार कंकड़ फोड़ ना सकते? पगलाई गई है का तू एकदम? पगला नहीं, ये घूमा खा मोटा बस, ये तोका काम बा। तू तो मोटाती है। तो हम महतारी बने वाली ही, तो यही बिना मोटात ही। हाँ, तो हमहू बाप बने वाला ही, ये बिना मोटात ही। पगले बाटे का तू? कौन पागल हम ही? और का? पागल ना है, एकदम पगले के जान ले गुरु ही। आज बार और कटाए बाटे का? हाँ, देखा, आज बार कटाए के आई, ऐसा लागत है जैसे हम 4 साल छोट होई गए होई। मुंडा हो गया तो ऐसा लगता है कि आज पैदा भा बाटे। अच्छा, तोहरो ज्यादा जबान चले लाग गया है। जबान ना चलत बा, जौन बात सही बा, वो बताई थे हम। तोरी ना घूमित ना है। घूमे से बहुत फायदा है, ठीक है, तोहका का पता है, ये बस छपर छपर करत पड़ी रहा, बस। तो का करी बतावा फिर, तोरी ना मऊ घूमी? घूमा ना, काम करे के चाही, खाना पीना करे, बनावे के चाही, ओकरे बाद हमारे हाथ गोड़ तनी मीन दे के चाही, थका रही घूमे रही। चला जाया बस यहाँ से। जात है ये ही तोरे काहे के पहले हम जाब। और जात है अपने दोस्त के साथे आराम से घूमब और का। हाँ, चला जाए बस, तोसे जीव बियाई गे बा, हम इहो जान ले। घूमे के तो बस। तू फिर आई गई हमारा दिमाग खाए। अरे थमी रहा, हरदम चहटती रहा तू, कुछ बात करे क्या तोसी? बतावा कौन बात बा? जैसे मान ले हमार लॉटरी लाग गया, तू का करबू? आधा पैसा लेके चली जाम नैहरे। हाँ, तो 100 रुपये के लॉटरी लाग गया है, 50 ले लू, जा तू नैहरे। मजाक करत रहे। मजाक करत रहे है। 1 लाख के लाग गया लॉटरी हमार। चल, हमका शॉपिंग करा दे। कुछ न कराउब, ये चाउर बिना। अरे बस सुने, जा करा दे। ओहो, कैसे आज बहुत उदास लागत है का आप? का बताई भाई? का भा, जौन भा उहे बतावा। अरे यार, उहे यार, निमरुग नतीबा भाई, कहिस कि नीमी के पेड़े के तरे बैठे से शीतल छाया मिलत है। हाँ। होई ये होए 4 घंटा लगभग बैठे, हाँ। न शीतल मिली या न छाया मिली। कहाँ पागल का बे एकदम ते? का भा? नीमी के पेड़ ते गिराए के बैठे है, तो यहाँ शीतल और छाया मिले? हो सकत है यार, तब तो एकी गबे ना है भाई यार। कहा एकदम पगले के बापे का बे ते? का बा? वो शुद्ध हवा और छाहर की बात करत रहा है, कौनो लड़की की बात ना करत रहा। अरे यार, हम कही यार, शीतल छाया लड़की की बात करता है। नाही। अच्छा, तब एक बात पूछी, बताओगे थे? का भा यार? तोहरे घर से यार रोज हंसी का आवाज आवत है, खुशी के राज का हवा है? भाई, बतावे के पड़े, अब पूछत है तो। ए, बतावा। असल में यार ना, हमार मेहररुआ यार जूता से मारत हमका। जूता से मारत है? हाँ, और जौन दान लाग जात हमरे, हाँ। ऊ हंसत है, और जौन दान ना लागत, हम हंसी थे। बस ऐसे हंसी खुशी भाई जिंदगी पार होती है। बस यार, ई कौनो जिंदगी अटे? तब यार। हाँ, एकदम तू पागल सही सही। पागल ना है, हम पगले के बाप ही। भर्ती होए को तो एक वैकेंसी खाली आए, आई जा। भाग जीवन में गिरा के मारा तो ऊपर। हाँ, हाँ, यहाँ दिमाग खराब करे हमार।